बोकरिया चार बच्चा दे। सही में? सही में। 50,000 फालतू में गिन दे ई बोकरी के हम। हाँ? तो काहे फालतू में गिन? और यार बतावा, तू कहू है कि बोकरी पहले देखा, कहू 10 लीटर दूध दे, एकर छीनी दे। समझा से। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। नीक बाटे सैया किसानी। अरे, चला, चल। अरे, अरे, तोहई सबके देखात ना है, इतना बड़ा बोझ लेके हम जाते गिरा देते हैं। भैया, पहले सुनबो कर पा। का है, का सुने बे? अच्छा, तो बोकरिया चार बच्चा दे। सही में? सही में। वही हम अगोरते रहे, कहिया ओकर बच्चा दे, चाट भी दे था। कहिए से कहत रहे, खरीद ले, खरीदबे ना करा। आजे चल, तुरंत सरपंच उठाओ, तुरंत उठाओ, तई लेके चल, चल, चल उठाओ, लेके चल, तुरंत। चार बच्चा देहे से तई देखे है ना? सही में देखे है। देखे हैं? हाँ। चल तुरंत चार बच्चा वाली बोकरी ले, तुरंत चल, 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 घरे चल, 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 चल। ये कैसन बकरिया चरावना आया यार? तो जनते ना, हमार बकरी चार बच्चा देले, देख बासु पाती ले जैसे खियाए। चार बच्चा? चल, चल, मुड़ घर, चल, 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 चल। चल, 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 जल्दी। ये चार बच्चा यार। हाँ? या कसो जात है? अरे, ए, ए, रुक, रुक। करे तोर बोकरिया चार बच्चा दे दिए? हाँ, तब का हम मजा करत ही। अरे, सही में? हाँ। चल, चल, हमहू लेबै, चल, चल। कहाँ जात है तब? हे, पाती ले कहाँ जात है? जाके खियावे, चल, तब तोके दिवा दी बकरिया। चल, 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 तनी बताओ कहाँ से ले रे? एके दे दे, लेके जा। दे, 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 पाती। लेके जाओ बच्ची, तै खिया दी, चल। हाँ, चल, पहले दिवा जा। चल, सरपंच रे। हमहू लेबै। हाँ, चल, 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 हाँ, चल, आओ। चल, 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 जल्दी चल, एहरा ही हो का? हे, तो हम जल्दी जा, धई के आवा फट से ना। हाँ, गिरो रखा, धई के आवा, धई के आवा। चल, धई हम। हाँ यार, जल्दी, जल्दी चला। चला, सही का चिल्लात है, ये का न घरवा है? अच्छा, ये है घरवा? हाँ, नहीं बेचल। ये नहीं बेचत ही? हाँ हो। का थी बोकरी तू बेचत हो का? हाँ। तब कितने में देबू? वो दीदी है, नहीं दाम काम करी है। भैया, आगे, आगे, हम सब आगे। आगे, बैठ, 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 बैठ। पैसा ले है ना? पैसा, पैसा, पैसा। बैठ, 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 बैठ। ये आ गई। का हो भौजी, बोकरी बेचत हो सुने हैं? हाँ, बेचत है। बैठा तनी, बैठा। बैठा, बैठा हो, बैठा, लेके रहा हमहू के बोकरिया। ले ते जा। कितने में देबू? ओकर मोल भाव करा, हमहू तो मांगे लिया ही। हाँ, तो ठीक है, तबे तो आए है, या एके देहे रहो तू। हाँ, कितने में देबू ई वाली बड़की बोकरिया, कितने में देबू? बड़की बोकरिया 60,000। 60,000? 60,000। हाँ, बाहर के बोकरी है, 90,000 के वही लिया रही। अरे, बोकरी है। तो 5,000 के लेगे रहे ना? हाँ, ओकर बच्चा लेकिन लेगे रहे ना। अच्छा। तब भौजी, तो हमहू वही खरीदे आए रहे। ले जा, पट जा तो ले जा। बहुत ज्यादा ये बताओ तो 60,000। हाँ, मजे ज्यादा हो अरे जाता। तो भाई जी अरे कितनी तो बड़ी है। तू बाहर के बकरी हम लिया है, 90,000 के मई खरीद के लिया रहे। करे है, तो चार बच्चा देहे रही ना? हाँ। तब ठीक हबे, तब का दिक्कत है? चार अगर बच्चा दे, बड़ी बड़ी कई के अगर 20-20 हजार के बेचब ना, 20 चौका 80,000 तो सीधे निकल जाए, बोकरी प्लस। हाँ। कम करावा के जाने 50,000 के दे थे। नहीं, हाँ, सही कहा। सही। हाँ। तो भौजी ई कहत रहे, 50-50 हजार में दे दे तू। नाही 50,000 में। तोहसे ना बात करते ही बतावा। 4,000 में कम हो जाए, लेकिन हमें 2-4 पैसा कम हो जाए भैया, 10-5 कम हो अच्छा, तू बतियेबू, के बतिये, बोला इनसे। अब बाटी दुइये जने, हमहू कह सकी तो नाहू कह सकत ही। तो 50,000 में दे दे, छोड़ा, लेके जाई तुरंत ही, पैसा वैसा लेके आए है, तुरंत ही दे और लेके जाई। चला ठीक है, 55 दे दे। 55 ना या 50 दे। 50 सीधे 50। आ। चला, चला, बोकरिया कहाँ जा? 50 सीधे आ। जा, अच्छा, बोकरिया भौजी ले आवा, हमने ही है। बोकरिया तबे हाँके है, चरे बदे गई है, चरे। तो पकड़ लिया, ए, तैले जा, पकड़ लिया। पकड़वा लियो तने। जा, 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 पकड़वा लियो बोकरी, पकड़वा। हाँ, हाँ, पकड़वा के लेके आवा, हम ही बैठा है। जा, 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 जा। फट से लेके आवा ना। बैठा है। जा। ए भैया, रुका हो, कैसे पता पाई बता, चलत है, मऊ बताई थे। अच्छा, हाँ भौजी, हाँ, वो तो भुलाई गए, जा लिया आवा, जा, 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 फट से जा। आवा ना हो बोकरिया, का भौजी? बोकरिया है, हाँ भैया। ये? हाँ, ये। रुक जा, हमें छोड़ थमावे दे। मारे ना। मारे, मारे ना। बोकरिया बड़ा दमदार लगल बा। चार बच्चा ले चल ले। कहो, कहाँ गए न सब अबहीं तक? वही खेतों में है, आ गए। भैया, यार, ये बकरी ठीक ठाक बा। देखा? एरिया लिया, ए बगल लिया, ए बगल लिया। ए बगल लिया। अरे, बच्चे, बच्चे, बच्चे। एरिया लिया, देखी। कहो यार, भौजी बैठा। बैठा, बैठा, बैठा। बैठ यार। ला देखा। 60,000 वाली बकरी है। कहो भौजी। के 10 रुपये ठीक ले जाएंगे। ई तो बड़ा कमजोर है तोहार बकरी। कमजोर ना हो भैया, सही बकरी हो गई। अरे, एक बेला में 10 लीटर दूध देत है। एक बेला में 10 लीटर दूध देत है। ई 10 का खात है? हाँ। का खात है? दाना खात है, दाना खात है, चूनी खात है, चरे बदे छोड़। अच्छा, ये सब शांत रहा। ई कहते 10 लीटर ही दूध देत है? हाँ। अरे? बताए दे ना कि बाहर के बकरी है ई। ई तो सरवा कहो भैंस राखे तब तो बेकार है। हाँ, सरवा, ये रख ले, का हो जाए? करे? तब तो 10 लीटर जब यही देत है, कवन जरूर भैंस रखे की? तब एक काम करे। चार बच्चा दे, प्लस 10 लीटर दूधो दे। हाँ, ये सही कह रहे हैं। मस्त एकदम मिल गई ना। ए भौजी, एक काम करा, ले पकड़ रे, दाम पकड़। ला बस पूछे चला। तुरंत हर घुमा, घुमा बकरी ले हर रे। चल, ई कहत रहे भौजी, ते पैसवा चला तोहे दे दे, ओकरे बाद का कही जात है, जाई हम लेके ना। हाँ, चलो दे। हाँ, दे पैसा, दे, दे, दे। पकड़ रे, पकड़, दे पैसा, पैसा दे। कितना भा पैसवा, पहले बोलबो करबे कितना ले? 50,000 दे। तनिको कम ना करी। अरे तो भैया 60,000 कह रहे, 50 के पता है, 10 लीटर सारे दूध दे। उ चीज सोच पहले। 10 लीटर दूध दे, सबको मोटावा। भौजी, 50,000 गड्डिये रहा ना? 50,000 गड्डिये। हाँ, गड्डिये है, जनते हो, वहीं बैंक से निकाले हैं। चल, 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 एकदम करेंसी नोट हो गया 50,000। चल, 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 ले ले, चल। हाँ, ले चल, चल। ये चला रे, चला, चला। अरे देख, बस, चरा, बस। चराई ना होती है। है क्या, है ए भैया, रुका, रुका, रुका। रुका। हाँ। कैसे तू बकरी ले चलत है? तब का करी? हमें बोला ही ना दे, कब तू पैसा दे है? कैसे नेक ले चलत है तब? अरे यार, ई का बोलत, कैसन बज बज के, सही से बोल न, का बोलत है? एक के ले चलबे, चार बच्चा ना दे। काहे? हम दूध लेगे रहे ना, एक करिए, एक उजर की, दूनो मिला के चार बच्चा हम बताए रहे। तो वही जबान तोहरे ना रहा, वही बतावे के। और ये बताओ, 50,000। पहले अच्छा ही बता, तो ई बताओ, तोर करिया ही एक रही, हाँ। उ कई बच्चा दे रही? दुई बच्चा। दुइये दे रही? हाँ। और उजर की? उजर की और दुई बच्चा। ई ने, ई हम्मे कह के उजर की और करिया में फंसाई है। ई कहे से चार बच्चा देत है। तो वही करे, नहीं रोक तो नहीं मार। करे, 50,000 भैया कमाए बहुत मुश्किल लगत है। चुप रहा, तो वही तो समझे चाहे ना पहले करे, जब बोले तो नहीं। हाँ, हमें बोला ही ना दिया तू सब। बोला ही ना दे। और यहाँ आज मारे लागा। मारे लागे का? अच्छा, तई के बतावे ना कि हाँ, चार बच्चा, मतलब दुई बच्चा एक बोकड़ी देत है। जब तू सब बोला ही ना दे, तब का बताई? बोला ही ना दे, एकर मतलब ई एक करिया ही लेके रहा, हाँ, एक उजर की, मतलब दूनो मिलाए के चार बच्चा देस करे। हाँ। तब वही ना बोले के, ई वो दैया गरहे है ना, तो हमें कहे, करिया ही उजर की, करिया ही उजर की कह के फंसाए रहा, और ये दैया इहो फंसाए। तब तू काहे कहत रहा है कि हमार बकरिया चार बच्चा देते, नहीं कह रहे ना? तही कहे न रे। हाँ, दोनों मिला के बताए रहे ने। दोनों मिला के बताए। दोनों कहाँ मिला के बताया है? कहा कि हमार बकरिया चार बच्चा देसे, ऐसे बोले ना। लागत हमने समझे में फेर हो हाँ, गया। भैया, तू सही कहा। अरे, पहले चेक कर, देत है दूधवा उधवा ना, और एक के पकड़े रहो रे, छिमी चेक कर, छिमी चेक कर। नहीं। पहले चेक करी एकर दूधवा, रुक। भैया का दूधवा तो चुप हुआ है यार, भैया। जब बच्चा 50,000 चला गया, भाई, भाई, का बताई तुम्हें? ए भगवान, इधर रे एकदम चुचुक गई का, आधा लीटर एक पौवा ना दे, 10 लीटर का दे। 10 लीटर जब बच्चा दे तब हम दूध आए। खिया मत रे, भगवान। खिया मत, खिया मत, खिया मत। खिया मत, ए, बोकड़ी वापस ले चल दे, चल, पैसा अपन वापस ले चल। वापस ले चल, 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 अरे ना, कायदे से, कायदे ना बतावे के, हाँ? चल वापस न करे, तोहरे बोकड़ी छोड़ के लेके आई, चल। हाँ, तब वो ए, लेके आओ, लेके आओ। बोकड़ी आपन पैसा वापस ले ले। कैसे बकरी हो? अरे हम ठगाई के, ये चार बच्चा दे कहू है? दो बच्चा दे, चार कहाँ दे? तो तू ही कहू है चार बच्चा दे ही ना? तू ले बता, चार बच्चा दे। तो हम 50,000 फालतू गिन दे ई बोकरी के हम, हाँ? तो काहे फालतू गिन लिए? और यार बतावा, तू कहू है कि बोकरी पहले देखा, कहू 10 लीटर दूध दे, एकर छीनी दे। संझा सुबह एक दिन दोपहर तो का दे दी। एक काम करा भैया, हाथ जोड़ा थे, तू आपन बोकरी ले ले, हमार हाँ, तो पैसा आपन जेकर उधार रहा है लेके। अरे, तोहरे नाते, इहे उजर की हमरे नाते। उजर की करके समझ में आवता नहीं, मेरा लड़का का माथा, तू सब एक काम पागल है। करा भैया, इन्हें हम रास्ते में देख ले, तू आपन है बोकरी लिया है, हे ये आपन बोकरी हला, हमें पैसा दे दू। पैसा वैसा ना मिली। हला तू रखा तो हम पैसा कैसे ना देबू, आपन रखा, चल हे, चल, चल। और तो है तो हम बताई ना उजर की करके चक्कर में, हम पैसा आई लेब। पैसा मिल।